अरे खौरे बुढ़िया जी उबिया गया है। जब कहा है घास कोर कैला, कुछ करे के जिन कहा, जियाए बाटी हमरे भरोसे गोरू। खाना पीना बनाई, माजी धोई, घासो कोयर करी। कहे बेच डावत, बेचिहैं न, बउआ रहा सब दू के। हम कहा चली जाई नैहरे, छुट्टी मिल जाए। और भौजी, भले बाटू? हाँ, ठीक है, आपन बतावा। मोरो सब ठीक बा। बे धान नाव निमटा का? नाही, धान ओन निमुट गया है, कोयरे बिना आटा छोड़ा रहन थोड़ के। अच्छा। और बतावा? और सब ठीक बाटे, अपन बतावा। ठीक है, कैस पैदरे चली आवत है? आ रहे न, वही रस्तों में छोड़ के चला गया ना, असल में 2-3 दिन रहब ना। हाँ। यही बिना तो कहन कि अब रहबू तो फिर हम चला जाते हैं। चला भले करो, तनिक और पहिले चली आओ तू, धान वान भरान पिटवा उटवा लेहे हो तू। हमरे घरे ऐसे करत करत जो बियान बा, चली तोरो खिया आई करे। नहीं, ठीक है, भले करू ना आऊ। आए तनिक पानी पापा पूछ ले, इतनी दूर से आवत ही। अरे लावत ही पानी उनी, जैसे लागत है 2-4 दिन के पियासी है तू। कैसे नोटकत रहत हूँ? ता आदत अबे तक गए ना। अच्छा बैठा, लावत ही। रहा देना पियब, बैठा। नहीं, लावत ही, रुका। इनके आदत कबो सुधरे ना उठ के वाला, जब देखा तब ये सुनौतिन रहत है। ले पानी पिए। का भौजी? का बाटे? अबे दिवाली कै दिन भा बीते? अब 3 दिन होइ गए दिवाली बीते, का भा? अरे मिठाई उठाई तनिक पेठा उठा मंगा ले हो, तो ये गुड़े लेके आए बाटू तू। का हुआ, 3 दिन का दीपावली की मिठाई अबे धरी रहे तो कभी ना? हमका पता बा भाई, ये सलाह लाए रखे रहते, रात के खात हूँ और कहत बाटू कि गुड़े बाटे। अरे का तू हमका बताए रहू हम आवत हई का, हमका बिना रखे रहू, बिना बताए आए हत ले ये गुड़ खा। अच्छा तोरे बहनी रे आवत हिन, बताए के आवत है? बताए के ना तो ना गुड़े खात ही। आए फोन का हमका जना देखे ना ही, घर दुआर इतना बढ़िया बनवा ले बाटू, पानी पिए बिना गुड़ देत बाटू, रात हमार पियासिन बुझी गई हमार। हमार घर दुआर तो तोहरे आँखी चढ़े बाटे। अच्छा एक बात बतावा। का? हमरे आए तोरे कुछ होए लागत का? कुछ होत ना है ना, पानी पिए के देत ही, जौन पावा पी लिया ना फिर। लावा द्या। पानी पिए के निछानो पानी अगर नैहर में पाई जाए ना, प्रेम से पी ले के चाही। तू उतना मन की चाहे खुदे करती है पानी बिना। कहा तो ना पी। नहीं पी ला पनिया, तोहार एक ही भाई है, बड़ा नीक बा। नीक न हो तू रह, तू इहाँ चली गए हो तू छोड़ के। कमाए धमाए कहा जे नहीं घरे रहिया, जब किसानी करियो मन 4 रुपया पावत हैं, सब्जी खरीद के लाओ तो कभी ना मिठाई। धोती, कपड़ा, गहना से लदी बाटू, कहत बाटू कमाबे ना करत भाई हमार। कौन गहना पहिरे है? देखत या प्लास्टिक के चूड़ी पहिरे, कौन गहना पहिरे है? देखत बाटू इतनी बड़ी के सोने के लॉकेट बनवाए बाटू। बियाहवे के आई हमरे, बहुत कमाई है जौन हमका अब गढ़ाइन दई है कि ला दे अपना गहना ढेर के हमका बतावत यहाँ। मनई का त आए बाटे नंद तनिक हाल चाल पूछे घरे के, तू तो होते मन लड़ाई लागत हो। नाही लड़ी तोड़ी त नाही, तुहिन कहे लागू है अलावा धई दे। अच्छा बैठा। और अम्मा कहाँ गई? अम्मा ना देखात बाटे। कतौ घूमत होइहैं, अम्मा से तो हमारे और चूब ज्ञान है। इतना हमरे अम्मा करत रहतिन तो ही हाल बा, हमरे बूढ़ा के ना होतिन ना तो और का जानी का करतू तू। का बा, कैसे है तोरे बूढ़ा? का बाटिन, इतने बाटिन जानतू ना, नहाए के कपड़ो रख देथिन, उन जहाँ रही हूँ खाना ले जाए दी, खेते बारी, गोरू गोरवारी सब कही। उनके अक्खी बिटिया बा, उसे कबो न कहे होइए कि आज बिटिया तू इहे काम कई ले, इस तरह बाटिन होए। हाँ तो ठीक तो बा, जैसे करनी वैसे भरनी। का मतलब? वैसन तू हमरा साथवा करत रहू ना, तो वैसन तू घरो पाई गे बाटू। इतनी उनकी तरह ना रहे कि नहाए कपड़ा रख दी, वो चला धो, हमा कबो धो? नाही धोवत ना रे, हमार बियाह भवत नहाए ला कपड़ा धाई दा, खाए ला जहाँ हुई खटिया के लगे टाठी धाई दा, कबो मजावे धोवे जात रहू खाना पीना बनवावे। मगर खेतो कमो कमो करते रहे, हम खुरचत निरावत रहे, गोरू गोरुआरी देखत रहे, तो का घरन के कमो करे देत रहे। वो तो बाटे खाई टाठी अपन न धोइए, न गोरू, न बछरू, न खेती, न बारी, कोनो चीज से मतलबे ना बा उनका। हाँ तो ठीक है, बियाह गवन कई दे, पे जल्दी चली जाए अपने घरे दुआरे, का करी? का करी, बुढ़िया से हमरे जिताने ना बाटे, कहत अबे ना करब 2-3 साल, चली जाए तो हमार सेवा के करे? तोहार बुढ़िया से बहुत जीव बियान है, वैसन तोहार महतारी बाटी, कम ना है ना, ठीक है? मगर हमार महतरिया खेते बरो कमो तो करिन जात है। जितना करती ना, उससे ज्यादा बरबरात ही, समझू? ओका हम झेलत ही, हम जानित कैसे यहाँ होए। जेकर काम बिगड़े उहे तो बोले, अब इतना सेठ जे बनाए बाटिन तो उनके आँखी सामने खराब होए तो बोलिए है ये। हाँ, हमहिन खराबे करत ही, उनके बतावत के है कि। एका हम ना कहत ही कि तुहिन खराब करत बाटू, मगर भौजी घरा बहुत अच्छा बनवा लेहे बाटू। हाँ, कुलछनी रहू, तू जब से चली गऊ, तब से कमाई होए लाग कुछ। का कहू? कुछो ना, हाँ, घर ओरा बन गया है सही। हाँ, लागत बा जैसे भैया कोनो लॉटरी वोटरी जीता रहे। लॉटरी वोटरी ना जीता, हाँ, कुछ लोन वोन से लइके ऐसे नेमुर उमुर के बन गया है एक दुइ कमरा, ढेर बनौ ना है ना। अच्छा, एक बात के भौजी। का? हमरे गुन्नू के पापा जौन बाटे ना, हाँ। कमातन ना, कमातन मगर कमवा चलत ना बा उनका। तो का करी हम? तनी के हमरे घर की दिक्कत बा, थोड़ा पैसा वैसा दे दे तू। पैसा वैसा हमरे ना देखत यहाँ, लोन से पैसा लइके, समूहे से पैसा लइके तो कौनो तरह हम घर बनवाए एक दुइ कमरा, तोहका हम कहाँ से दे दी, ओका भरी तोहका दे दे। अरे समूहे से देवाए दे अपने नमवा। समूहिया से इतना जल्दी जल्दी ना मिला, तबे ले जब तक भरब ना तब्बे पैसा ना मिले। कमातन धमातन ना देखत या, कमात होतन तो हमका ई सब करइन के ना होत है। अबकी अम्मा के लगे फोन करे रहे हम। हाँ। कहत रहे अपने धान बहुत भवा। तो का करी, तोहका बेच के दे दी पैसा का? ले आई है तो हम कहवाइए रहे, दे दे तू। हमरे घरे जौन बाटे खाए बरे तोरे चुक जात तो उठा लो तू अपन। तो अपने घर के बेची देता। हमरे बुढ़ियो के मारे जिताने ना बाटे। हाँ, तो बेचे ना दइहे, तोहार बुढ़ियो तोहरे नैहर में दे दइहे ना, हम जानत ही तोहका। असल में ना अपने बूढ़ा के बतवइये ना ई पैसवा ना। हाँ। चुप्पे से जमीन लिखवावत ही। अब हमइन दो जने जानत ही, थोड़ थाड़ पैसवा तू दे दे तो, थोड़ थाड़ पैसवा वो रखे बाटेन, लिखवाए ले, फिर तोका हम दे देब। तू पहिले होशियारी रहू, अबे होशियारियाँ तोहार हम चाल जानित है। एक देवर और रहा, सोचत हो बुढ़िया जान जाए तो आधा हिस्सा ओहू के देक परे। हमरे बूढ़ा को बहुत बना देहे बाटिन। हाँ, वही अकेल का? और का, जनतू ना उनका, हमरे बूढ़ा दुई अखी करत हिन। हाँ, तो करत होए उनका सेवा पानी तो बनाए होइया, का करें। छोटके के सभे के माया रहत है। चला देखा फिर अम्मा कहाँ है, चली देखी, चला मिल लो उनहू से। चला। चला। अरे राम रे। कहाँ गयो खटमुत्तन के माई? क्या भैया, कल्ले को रो बालक बाटे? आए हैं ड्यूटी से। हाँ। देखे भैंस अल्लात रही तो हम कहे कोयरा बाल दे, एक जनी यहाँ घरे में बैठी रहती, कोनो कामे नहीं करती। अच्छा, बाला हम लगा देते हैं। नहीं, परेशान जिन हो, बाल लेब हम। पानी सानी पिए। पानी का पी? पानी पिए बिना लायक दी तो गुड़। गुड़? हाँ। अरे, दीपावली की मिठाई उठाई लाके रखे रहे, हमका लगता है खा लेती अंदर अंदर में सब। रखे होइहैं, हमका देइन ना चाहती न वे। मिठाई के बहुत शौकीनी हो ना वे। हाँ, यही बिना तो देवे ना भाई होइहैं। हाँ। और हाल चाल सब ठीक बा? हाँ, सब बढ़िया है। भैया, तोसे एक काम रहा। का? हमका कुछ पैसा चाहिए। पैसा? हाँ। का होए? और ने गुन्नू के पापा ना जमीन लिखवावत बाटेन। अच्छा। तो कुछ पैसवा रखे बाटेन, कुछ कम पड़त बा। कहन अपने भैया से मांग ला, देखा होए तो दे दइहैं। चला ठीक है, काम तो हम तो करे ही, मालिक कहेन कि दीपावली के मतलब बोनस वोनस दे देन ढेर जने का। हाँ। तो पैसा बैंक के ना हो पावत है। तो कहेन दो चार दिन में पैसा मिल जाए तोका हम दे देबे। ठीक बा, मगर जाने भैया तू हामी भर ल्या, भौजी से मांगे पैसा मगर वो तुरंते मना कर दीन ही। अच्छा, लेकिन हाँ, इहो बात या, मान ला हमहू देब पैसा तो उनसे बतौबो जिन करू, नहीं तो पउबू ना पैसा वैसा। सही में? हाँ। पता नहीं कैसे होत चली जात बाटिन। अब अगर आज हमका देहे होतिन पैसा, कल के उनका जरूरत पड़त का हम ना दीत? नहीं तो लेन देन लगा रहत भाई। हाँ, ये कुछ समझते नहीं, कबो ना सुधरिहैं, बुढ़ाए जाइहैं तबो। ना। वैसे माई कहाँ गई? माई है, हमका एको घंटा होइगे देखातिन ना बाटे। गए होइहैं खेते। खेते गए बाटे? हाँ। ए ना जातिन अबे खेते के बारी? नहीं, खेते बारी कतो ना जाती। तबे ते आए ड्यूटी देखत तो पैरा बालत ही। चला, हिचे लगा देत ही। हाँ, ही बाल लेब हम। अच्छा, चलो, माई से लगा, जाई देखी आई कहाँ बाटे। हाँ, जा माई से मिल उल ले, हम बाल ली आवत ही। घर दुआर बनाई देहे, अन्ना कहिए के लावा गैस वैस भराए देई। का का बेटवा, लग गा का? खड़ी होइ जा, खड़ी होइ जा। ये ऐसे खड़ी रहा ना, लकड़ी तोड़ लेई ना। एका ले रहा, खेला तू। सब दिन चूल्हे पे खाना बनवे के है। अरे भौजी, ये गड़हिया में का करत बाटू तू? लकड़ी तोड़े आए ही, तोहार एक भाई आए जौन की गैस वैस ना भरा सकते हैं, सब दिन ई चूल्हे पे खाना बनाई हम। अति कई दू तू जब से आए, हम इहे जान ला। केतना बुराई करबू हमरे भाई के? अब देख ले, तोहरे सामने बा जौन बा, का बुराई करत ही। हमहू तो चूल्हा पे बनाइत है। हाँ तो ठीक है, बना, तू का गरमात गया है इतना? अच्छा एक बात बतावा। का? हमका 2 घंटा होइ गया आए, माई हमका ना देखानी। ओही टेढ़िया खेतवा गए हुए, जा चली जा, इतना माया आई गया माई क तो। इतनी तेज धूप बाटे, मगर अम्मी दोपहर से खेते में बाटी, ना का ना कहू जाई घास को ले आई। जा तू ही ले आला, बहुत माया आनिया आया है। जा भैया। हाँ, जा ले आवा। ना जाब, हमरे साथ केहू ना आया उती करे कुछ, अकेले करी हम। एनहु हमसे लड़े।